देखा? ए! क्या रे? अरे बापा! ई है तोहार पतोह है छोटका। खोला अखिया तई देखा अपने पतोहिया के। देखा? ई का हो? पहले जैसे फुहर एकदम। भौजी हईन। अरे बापा! लिया लालू खोल के। इधर कहाँ से ई के नानी का? अरे तू जैसे ना एक पिक्चरिया मा के डरती रहानी वैसे दलिद्दर लागत हऊ। अरे का? ई लाश चबाई का बदरा कहाँ गए रे यार? अरे बड़ी भाई हो बाबा ई। दुल्हनिया। का माँ? ओ रानी, अबहिन तू फूकती हऊ, कुछ बनल ओनल कि नाही? अरे अम्मा, अगिए ना बरत हउआ। अगियो तोरे बारे के ढंग ना हउ, जवन चुरैन की नहीं तू बैठल हऊ। हाँ, जे देखा उ दिन में डेराय जाए। हाँ, मैं गईली एक ओतना काट के गेहूं चली अइली, एको बेरी तू पानी लेके अइलू? अरे अम्मा, पहले हम तुके चहिया बना ली तब लेके आई। ये बहिनी, तू झोंटा लट छटकाए के भयल हऊ, कौनो जैसे डाइन की नहीं, ऐसे तू आटा सनबू, अम्मा चली जाए अगर एको कब बार छटक के तब। नहीं अम्मा, हम अब्बे ढाक लेबे ना। जे तो हमरे बेटा के नक्षत्र में एस मिलल लालू ने, कनी रउआ पंचोदवा पंडितवा मर गए, कंगलुआ के भगवती ले जा, माता माई ले जा, पता नहीं कौन गन्ना बैठौले रही, बकचोदी का हमरे बेटवा के करे में फंसा झले लिया के। सुना ए। का अम्मा? एक काम करा ना, तू बनावे के रहा दे बिटिया, तू जा तू ने, ई जवन ने, काली भैलू ने, उ झोंटवा जा तू रछिछिनियन के नहीं भैलू, खूब नगद के, खूब नगद के। ओत ओत ले ई कुल निक लग रे, कुल देख के हंसई ने। अच्छा, तैयार हो जाए? हाँ, सुंदर खूब जूरा बढ़िया से बनाए ले, दूसर टिकुली लगाए ले, बढ़िया से खूब सज ले, तब खाना बनाए, जैसे फुहर बकचोद लगत है। अच्छा अम्मा, ठीक है। करे हमार बेटउआ कहाँ हेराय गइल ले? उ अम्मा ने टूट गइल, तबे निकाल के धर देली। एक काम करा, जा तू तैयार हो जा बहिनी, ठीक है? हम तनी बुढ़वा बोलावत रहा है, हम चला जाई बुढ़वा के यहाँ, जा बढ़िया खूब तैयार होके बढ़िया के एकदम सुंदर सुंदर लगे। अच्छा अम्मा, एकदम जाते एकदम बहुत निक के तैयार हो जाबे। इतना बढ़िया, जितना बढ़िया तू तैयार होबू ना, तुम्हें 10 रुपया देब। बढ़िया। सही में? हाँ। हाँ, वैसे भी हम 10 रुपया ले फुल्की खा लेबे। हैं? फुल्की? हाँ, ते जो फुकनी फुल्की खो, आ तैयार हो बढ़िया से, हम चलती तनी भैंसिया गोरुआ लगाई दी, ठीक है ना? ठीक है। रहा दे, हम कह दो कजलवा के बनाई दी, तू रहा दे बहिनी, ना तू अगवा देबू, ठीक बा? ठीक बा अम्मा। अरे माई हो, चलिए हम तब जात ही ना अम्मा? हाँ, जा बुढ़वा के चल जाती हम। अम्मा कहले हइन, बढ़िया से अगर तैयार होब ना, तो हमें 10 रुपया दइहें। आ 10 रुपया जब दइहें ना, तो फुक्की खाबे। ई का करत हऊ भौजी? आ बहिनी। का करत हऊ? अम्मा कह गइन ना, हाँ। अगर तू बहुत बढ़िया से एकदम तैयार हो जाबू एक नंबर के ना, तो हमें 10 रुपया दइहें। हम तोहे तैयार कर दी का, 20 रुपया दे दइहें। हाँ? निक के। सही में? हाँ। ए बहिनी, तैयार कर देता। रुका, तब अपन पाउडर वाउडर लेके आई, हाँ? ठीक है, हम आँख मूने हैला, तू जा लेके आवे, एकदम बढ़िया से तैयार करू ना। हाँ, लेके आई। ठीक बा। निक के आप तोहार इतना मस्त मेकअप करब ने, चला, माई ठीक देखे है। खुश हो जाई। ठीक। आँख मूने रहू बा। आ, एकदम मूने हैला। खोलू जिन रचको। तनको ना खोलब बहिनी। हाँ। हाँ। ला, 10 रुपया बताओ। इतना बढ़िया सजाए दू ने, आज अम्मा देखे, बाऊ देखिए ना। अरे, 20 रुपया दिहे तो हैं। हाँ। आँख खोलू जिन रचको। पाउडर लगा तू का? हाँ, निक के लगाई, निक के। काजर लगा देब, आ ओकर बाद धुआ लगा देब कुल। बहुत बढ़िया एकदम लगत है सजैबू। महकत है? बहुत बढ़िया महकत हउआ। इतना पाउडर लगा दे। हाँ? हाँ। चला और जल्दी जल्दी लगावा ना, हमें बहुत इंतजार बाटे 10 रुपया के। हाँ, रुक जा। खूब निक के तैयार करब, ताकि हमरे भौजी जे देखे ने सब हंसे कि अरे सरवा कितने निक लगत हैं, सब खुश हो जाई देख के। हमें देखा कुछ ना, हमें 10 रुपया बस चाहिए, मारे का। अरे, 20 रुपया ले लूहू, चला जाई फुल्की खाए। सही में? हाँ। हाँ हो, तू खाए लू ना। हाँ, खिया देबू तो खाए ले। हाँ, तू खाए लू, हम वैसे भी हम ना खाब चली, लेकिन तू तो बिट्टी हऊ ना, तुहे तो खाए के जरूरी हउआ। हाँ, और भौजी समझदार हैं, तनके सजाइब ना का? हाँ। ए बहिनी, आय? निक लगत हिला? अरे बहुत, अब रुका, बम निक के सजे, बस तू आँख जिन खोलू। नाही, एकदम ना खोलब। हाँ। गद्दारी ना करब ना तोरे संगे। गद्दारी करबू तो हम समझत हऊ ना, गुस्सा जाई फिर ना। हाँ, ओ, तू बहुत जल्दी गुस्सा आबो तो करेलू। हाँ, तबे न कहत हई। हाँ, लेकिन ने इतना बढ़िया सजा लो, बाऊ देखिए ना एकदम। अरे खुश हो जाइए। कहिए आज हमार पतोह एकदम निक के बाटे। एकदम निक के सजाई की। दू दू कलर लगा दी का? हाँ, लगा दा, जवन हो तवन कुल लगा दा। कुल लगा दी ना? हाँ, जितना निक रही उतना 20 रुपया मिलबे करी। अरे, कहत है ना, मिली खूब। हाँ। सतरंगा सजाइब हमर भौजी, तब लगिहे लल्लनटाप हो। अरे वाह हो, इतना बढ़िया गाना गावत हो। हाँ, जब हमार भौजिया गावलिन त हम ना गाइब? माई देखे तो खुश हो जाई। हाँ? ए बुढ़ऊ, हम कहले है पतोहिया के नगद के तैयार हो, ताकि 10 रुपया देब। वहाँ पतोहिया तैयार हो के आई भाई। ए, बताई ना, तनी जल्दी जल्दी एकदम बहुत निक के सजाऊ। आँख बंद करा, मुँह बंद करा। लिपस्टिकिया कहाँ गया? तनी जल्दी करा, हमें खाना बनावे का बहिनी। हाँ, हाँ, रह जा, जल्दी है। माँ, लेकिन अम्मा का गई ना, काजल का खाना बनाए लइहैं, तब बहिनी तू बना लेबू खाना? तब हम कैसे चलब फुलकिया खाए? तब खाना बनाए के तब चलल जाई फुलकी खाए ना। हाँ, तब ठीक है। कवन कलर लगाई? जौन कलर पहिनले ला हम। हाँ, हाँ, बस देख ले, हमरे याद आइ गइल। हाँ। चपकतउ ना बा छिनारी के। हे, का? घोवा देखा, पो पो बजत हुआ, लगत है लॉलीपॉप आइ गल हुआ। हाँ, गर्मी है ने। हे बहिनी। का हो? आज हमें चल के चटा देबू? हाँ, चाट लहू, चला। अरे वो लॉलीपॉपवा। हाँ, चाट लहू, जी भर के चाट लहू। हाँ। इतना निक के सजा दे ना कि एकदम बूढ़ा देखे एकदम खुश हो जाए, उनकर एकदम दिल खुश। कहानी ना कि उनकर अड़ोसी पड़ोसी जौन हौ, जौन है चबोकन, हाँ, हाँ। कि तोहार पतोहिया जौन ना निक रहल है हमसे, आज बूढ़ा कहा चुप रहा, पहले लिपस्टिक लगावे दा। जल्दी करा रे। ए बहिनी, जल्दी करा, देखा, अम्मा कहता आवत है, तैयार होत है। अम्मा तैयार होत ला, अबे आवत ही। आज हमार भौजी हीरोइन लगी हैं। सही में? हाँ। लेकिन हीरो तो हइये ना हन। अरे तो भैया हन ना, हीरो हइये। भैया तोहार तो सऊदी में केहू के हौदी भरत हइहें। बैठला बुढ़ऊ, रुक जा, 10 रुपया दे के जाए, कहाँ जात है, अबे आवत है। देखा, पैसा मांगत है। हाँ, बाऊ देइहैं पैसवा ने। हाँ। तब खोली आँख हम? अबे रुकल रहा, रुकल रहा भाई, एक चीज और रहि गया बा ना। एकदम। ऐसा करा। नहीं तो नजराइ जाइबू ना। हाँ। को नजराइ दी छिनरिया मेरे भौजी तब। ए बहिनी हो, का हो? इतना जिन सजावा नहीं तो पता है। हाँ। हाँ, चबोकन वाले देखिए ना, तो नजरा जाइए तो बीमार हो जाए, तो खाना पीना के बनाई? बतिया सही कहा, तब हम एक बनावे खोई हो। हाँ, तब तू ही बनैबू। तब अब ओढ़ ओढ़ ले ना। हाँ, रुका, ओढ़ा देत हई हम। नहीं, हम ओढ़त हिला ना। बहुत निक लगत हौ भौजी। खोली तब? हाँ, खोला। खोली? हाँ, खोला। चला तो। हमार भौजी बहुत निक लगत है, देखा। सही में? लगा रहू, तब हमार उंगरी फूट गल। हाँ? हाँ। अब बताई ना, हाँ। अब चली अम्मा के लगे। हाँ, चला। देखा दी अम्मा, देखा कितना निक के हम एकदम तैयार भलेला। ई मत बताओ हम तैयार करी है। ई कह दो, देखा मम्मी, हम अपने से तैयार भले, कितने निक लगत है। चल, हाँ, ना बताई, नहीं तो अम्मा कहिए ना, एकरे कुछ गुण सहूर नाई बाटे। गुण सहूर ना हो, कहीं हमार बिटिया जाके नौकराइन बना है, ओकर बिटी, बताओ, हमार बिटिया तैयार करत हियो। हाँ, ठीक कहलू है नंदो, न बताई, नहीं? चला बुढ़ऊ, चल जा खेते हटावा। नहीं, नहीं, अम्मा जात लगत खेते। चला, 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 चला। चला, चला, चला। भैया, इन देखो, परी आए हैं, देख। हाँ। आँख मूंद जा सब जने। अरे, हम मुँह ने। पहले बाऊ ओर दिखाया, तब हमारे ओर दिखाया। ठीक। पूरा मुँह बाऊ ओर दिखाया, बाऊ का आँख खोला लिया लोग। देखा बाऊ। हैं? देखा? अरे राम! ये क्या रे? ये बहिनी, त तोहर अम्मा, मुआना 100 रुपया तुम्हें देब। आज देखो, हमारे पतोह के देखते रह जाबू। अरे, हम देखे ना है का ये के? ए भौजी, ई त वैसा मुँह खोल के टहरत रहत रे, आज घूंघट। अरे छोटका, ई त जैसे सुरसा डाली इज्जत तो ले, बेचारी आल हन, 10 रुपया को फोफी खाई हन। ए भौजी, और तो ना कहा था तू तैयार कैले हो? तो देखी ले। हाँ, मैं नहीं तैयार कैले, नहीं। तो अरे, इतना सहूर, इतना सहूर ना, इतना सहूर ना है बे। हाँ, मांग भरे के झौआ भरी है, तू का पोत के आयल, का पोतला है रे मुँहा में? नहीं कह रहे ना, मैं निक के तैयार करू। का लगाए है कुल? ये पाउडर। कवन पाउडर रे? हाँ? मैं गेहूं का आटा लगौले हे बुढ़ऊ। ए बहिनी, बोरियो मुँह डाल दे रहा हूँ, का होई में? नहीं बाऊ। अरे अरे बहिनी, मला एकरे ना दिमाग रहल, तोहरे तो बिटिया दिमाग रहल। देखा तू बहिनी, का करी, लिया के बिहा गवन के अपने छाती बैठा ले लिया। नीक लगत है ना? हाँ बिटिया, नीक लगत है। तोहरे दिमाग ना तो ओकरे तो दिमाग होवे के चाही। दिमाग का, हैं? जा तू अपने घरे देखा भाई, हटा, हमार दिमाग वैसे खराब है। जा दीदी, जा, जा। चुप रहा छोटका। हाँ, जा। मला उ बिया दिमाग का हुआ तो तोह लोगन समझा बुझा सकली। ये गलन है राड़ सजावे। ए बहिनी, ओए, ओए, दाल लगा ले तो हम चाट रही सारे के। भगवती ले जाए। चाटा था या। तो और आटा लगवावा। हम ना ये गलनी माई, ये तैयार। इन्हें कहीं ना निकलता जो शीशा लेकर देखा के मुँह, देखा, देखा एकर मुँह, देखा। देखा एकर मुँह, देखा एकर मुँह। अरे राम, का मारा था? अपने my phone के कह देवा कि हमरा माँ बुढ़िया मारे। महाराज जी, ओकर बेचारे के दिमाग ना है। अरे रानी, दिमाग ना होगा, कम से कम गस से तो देखा के चाही। तो का करे, खोजे शीशा लेके आओ रे। निक के हम सजा लेला तो मारत है। आँख मूंद, आँख मूंद देखावत ही, पहले हम देखी। का तू सजल बाटू? बंद करा, ओकरे बाद खोला। खोल, खोल और चीन के है, पूरा खोल, पूरा खोल, मुँहवा खोल, पूरा असवा खोल। अब आँख मूंद के खोल, खोल। के हा? हाँ, क्या? ये तो है, तो है, ये तैयार कैले से, ये तैयार होई, काली पकड़ रे, लेके जो कर मुँह धोआ। आ, जा, जा रे बापा। अरे, हमरे बिटिया को मार। अरे, जा, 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 जा। जो मुँह धो। हट, हट, हट। जा, जा, दुल्हनिया मुँह धो यार। हट, तो हट, तो हट, तो क्या लगता है? पागल, पागल पकड़ लिए हट, हट, हट। आ जा। अरे बाप रे। चटवा, उ दाल भैया। चटवा, तू भगवती ले जा। तू रानी उठा, तू और जा, तू। अरे क्या है तोरे घरे? ना जरूरत दौड़ाए दे, घरे के काम ना दिला, बहिन गइलू ना, हट के दिमाग खराब हो गए। हम जात हई रानी तोरे घरे, आज के बाद हम हाँ, जा। का करे हो ना, भौजाई के हमरे डांटे लागत है। अब बोल, हाँ? खूब दिखाई तोरे, बोल। आ! बोल। ओए, चाटत है या चटनी भैया? चटनी? चटनी ना भाई, हम बुढ़िया तो के तो हम देख, देख, दे दे चश्मा, दे दे चश्मा। क्या ठीक है? दे दे ना चश्मा। तो, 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 तो। दे दे। आ, तो, तो, तो। ए भाई। भगवती ले जाए। चश्मा दे रहा हम। अरे।